मोटका बहिनी, ए मोटका बहिनी, अरे ए मोटका बच्ची, कहाँ बाटी हो? देखात नाई बाटी, कब्बे से नाई बहरवा हरवा पर देखित बाटे, कौनी ओर नाई देखाती हो। घरा में अंदरवा बाटी हो का बच्ची? आई गई बुढ़िया, आई गई बुढ़िया। अभी इतना कुल दिया लेके आए बाटी हमरे बूढ़ा ना, आए के हमें नजर लगाए दी जरूर है। अब पता नहीं कौन काम रहत है, कौनो भी का जो सामान वामान लेके आओ, तुरंते सूंघत सूंघत पहुंच जाती है बुढ़िया। अरे अम्मा आओ, आओ, अंदरवा बैठी बाटी हम, आओ, आओ, चली आओ अंदरवा, भीतरा चली आओ। अरे मोरे राम हो राम, एतना दिया बच्ची, अरे एतना दिया का करबू? लाइट वाइट मंगाई ले होती, अब लाइट के जमाना आई के बाटे, अपन झालर मोती दुनिया भर के लाग जात है और खर्चा कम होत है और चलते 3-4 साल। अब एका एतना कुल्ले दिया लेके आए बाटी मोटका बच्ची, का करबू? जलैबू, यही साल जलैबू, फिर अगले साल का करबू? अगले साल फिर मंगावे के पड़ी। अब झालर मोती लाइट आई गए होते तो बटोर के दीपावली के बाद रख उठते, फिर ओकरे बाद अगले साल काम में आई जाता है। अरे हे अम्मा, तू पहले बैठो, बैठो, ओकरे बाद फिर जवन तुहे बतुआए के हो ना, तवन तू बतुआओ। का करे हम दिया मंगाए बाटे, का करे लाइट नहीं मंगाए बाटे, कुलिया बताई तुहे हम। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो। ये वीडियो में ऐसा कुछ है कि केहू गरीब के घरे दिवाली में दिया जल सकत है। तो यह वीडियो को पूरा देखो, अगर जो पसंद आवे तो चैनल को सब्सक्राइब जरूर करा जाए। अरे ए मोटका बहिनी, लियो, लियो, हम बैठ गए। अब तू बताओ कि कौने कामे आई दियवा? अरे मंगाए ले होतू लाइट वाइट अगर जाओ तो चलत 3-4 साल। अब ई दियवा तू जलैबू, रतिया में जल के ओराई जाई, सुबह में फेंकिन उठी, कौने कामे आवे के बाटे तोहरे? लइटिया रहा तो 3-4 साल अपन निपकैबे तो करते। अरे तो ये अम्मा, तू सुनो हमार बात पहले। ई मटिया के दियवा बूढ़ा हमरे कहाँ से लेके आए बाटे? कौनो गरीब दुखिया कोहारे खेस लेके आए हैं। इतना कुल्ले दिया कुल कम 500 के आए हो जरूर है। अब 500 के दिया हमरे बूढ़ा लेके आए बाटी, तो वैसे केहू और भी लेके होई थोड़ बहुत दिया, तो 1000-500 के कमाई ओकरे हियाँ होइन के होई, तो वहू कहिया वहू घरे थोड़ा दिवाली मनाई अच्छे से ना, वह थोड़े अच्छे से दिवाली मनाई। अब तू ही बताओ हम्मे का, तोहरे खानी सब जने जाए कहिया झालर मोती लाई उठा लेइहैं दिवाली महिया, तो ई माटी के दिया के खरीदी, माटी के दिया के जलाई? हमार जौन संस्कृति है, हमार जौन कल्चर है, जौन हमरे बड़ बुजुर्ग बहुत पहले से करत चला आया है, माटी के दिया और घी मा दीपक जलावे वाला काम, वो धीरे धीरे विलुप्त होत चला जाई। आज हम नहीं जलाई तो बिहान के हमरे लड़के बच्चे तो बिल्कुल पूरा पूर भूल गई हैं। ये का तनी बताओ तो हम्मे। तो भैया, बाबू, बहनी, सुबह 3:30 बजे उठ के वीडियो बनाए थे। 20 मिनट वीडियो के काम था, उसके बाद बारिश आई है बहुत तेज। काफी देर से बारिश होत है, तकरीबन 1-1.5 घंटा से बारिश होत बा। काफी टाइम तक इंतजार किया कि बारिश बंद हो, बाद वीडियो बनाए ले। काहे से बारिश होत बा तो वीडियो में बैकग्राउंड का जो आवाज होत है ना, वो सही से नहीं आवत है, बहुत ज्यादा बैकग्राउंड में आवाज आवत है। एक नाते वीडियो क्वालिटी उतना अच्छा रही नहीं, तो आप लोग के पास ऐसा वीडियो दे तो आप लोग देखो नहीं, तो यही वजह से ना हम वीडियो नहीं बनाए। तो अब सोचित बाटन कि बारिश बंद हो गई तो वीडियो बनाए, जैसे नहीं बंद हुआ तो कल आप लोग के वीडियो मिले। आज ये वीडियो जो 2-3 मिनट की वीडियो है, यही मिल जाए आप लोग का। एक आप लोग देखो, थोड़ा बहुत जानकारी की चीज है। तो अगर जो वीडियो आप लोग को अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब करा जाए, बेल आइकन घंटी प्रेस करा जाए, ताकि अगला वीडियो डाले तो आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें।